लाओ बतुआई अपनी अम्मा से, देखी का करत ही हमार अम्मा। हेलो अम्मा, पाए लागी। अरे हाँ बच्ची, खुश रहो, खुश रहो। और बताओ हमार बच्ची, का हाल चाल है? अरे का बताई हमारे अम्मा, अरे लाही परे खेते में, एक जने तोहार दमाद हैं कि दमदुल्ली हुए। अरे नाई जाते काटे, एक ठो हमरे पटीदार है, उन्हें चन्नी जाके सोवा है। अरे बच्ची, बिरही महीना है, लड़ाई झगड़ा नाई करे के चाही। और सब मिलजुल के काम कइ लियो बच्चा। अरे समझाई लियो पहुनवा कहिया। अरे अम्मा, हम झगड़ा लड़ाई नाई करीत, अरे घरहू काम करीत है और खाना पानी बनाईत है। अरे गयन है पूरा पाँच बोरा आलू खनवायन है और गयन है सरसोइयो कटवायन है और गयन है रामदाना कटवायन है। एन्हे भगवती माई धरे, जाते वही चौराहा पे चार गुंडन के साथे बैठा रहत है। अरे हमार जियरा बहुत कचान बा अम्मा। अरे नाही हमार बच्चा, देखो समझाई लियो। अरे तुहू मिल के कइ लियो, उनहू मिल के कइ लिए। अरे अम्मे, झगड़ा लड़ाई कइ के गुजर बसर करे लायक नाई है ना हमार बच्चा हो। अरे हमारे अम्मा, अकेले हमरे बस के नाई है गोहूँ काटब। अगर हम मनई तनई लगा गोहूँ काट लिहन तो दहिजरा के पुतऊ के हम खाना खाए के दियब नाई। और हम ताला मार के चली आइब तोहरे लगे अम्मा। अरे नन्हा सुखवा देन दे चैला तो नहीं कहिए है। अरे ये बच्ची, जोन तोरे सथवा दू ठो रहत रही, अरे जोन तोर सहेलर रही, उनके सब कहाँ है? उन्हीं सबसे कहि दो कटवाई लिए। अरे अम्मा, अब दखिनहा है तो उनहू के गोहूँ गोहूँ कटत बाटे, तो वहाँ चली गई आपन काटे। और जोन ललका है वह तो यह साइत ब्यूटी पार्लर सिखत ही, मास्टर बनी ही। अरे वह यही महीनों में सीख के पार्लराइन होइ जइहैं। अरे उनसे कहन तो वह कहत ही हम मास्टर बने जाइत है, ब्यूटी पार्लर सीखे। अरे मैया हो, ये तो दोनों मिली नाई नीकी है नाई तो। अरे कौनो काम पड़ा तो ठेंगे दिखाई देती। अरे ई सबसे हरामी तो तोहर दमदा है दहिजरा के पूत। अरे सुबहिये चला जात है, चाय पकौड़ी लइके दाबो दाब मचाए रहत है। और घरे ही एक्को लन चाय नाई बनइहैं दहिजरा के पुतऊ। अरे जात है पाँच छह समोसा एक्के दाईं खात है, खाई जा कटऊ। और चाय पियत है और घरे खाना एक्को दाईं नाई खइहैं। अरे बच्चा, तोहरो रतिया खराब है, का करे इतना पैसा दे देती हो? अरे हम नाई देते अम्मा, छगड़ी बेचे रहे, वही में से झटक ली है दहिजरा के पुतऊ ये 1000। और बाकी गए रहन अपने खतवा में जमा के आए रहन। अरे, ई मोटकी तबहिने से केसे बतुआत ही? अरे अम्मा, हमार जियरा इतना खराब भा है कि अगर आई जाए तो धरई अड़वा मार दी, तुरंत बाहर आई जाए। धरई अड़ा मारी बाहर आई जाए? अरे, ई केका कहत ही? हम्मा तो नाई कहत बा। अच्छा ठीक है अम्मा, रखो, पाए लागी। ठीक है हमार बच्चा, खुश रहो। अरे, ई केसे बतुआत रही हो? पहिले तो ई बताओ, कहाँ रहो, कहाँ रहो हैजा कटऊ? अरे यार, छोड़ो, छोड़ो यार। अरे भैया लोग देखत है, बेइज्जती हुई, बेइज्जती। अरे छोड़ो यार। नहीं, तुमसे बहुत कचान ना, तोहार टेटुआ दबा दे, मर मुराई जाबो तू, खत्मे हो जाबो आज। अरे मने कुछ सोचा हो यार, एकलौता पति है तोहार, हम मर जाब तो तू का करबू? अरे हम करब कुछ नहीं, लेकिन आज तू हम जियत नहीं छोड़ सकित। ई बताओ, तू है दुई बोझ सरसों काट के तब से वहीं धसा जात हो, वरान जात हो। हम 300 रुपया दई के तब वो मजूर रखा कटायन है। अरे तुहे हम तसला भर लिलाई, तू लील लील घूमो। अरे अच्छा ठीक बा, तसलम ना दिहू, थरियम दिहू। और अगर थरियम ना मना कहा तो भैया कटोरम दई दिहू। अरे रहाई दियो तनी, हमहू कुछ जिए खाई दियो। ये क्या प्यार मोहब्बत चल रहा है भाई? हो कल्लू बेटा, अरे हमरे गटइया में थोड़ा मोच आई रहा, तो इनसे कहन थोड़ा मालिश कर दियो, तुहे मालिश करत रही। ओ अच्छा, हम तो कहन चचरा पकड़ चापे हैं बड़की अम्मा, हम कहन छोड़ाई दी, तो जब सारत ही तो नीक के सार ले दियो, अब कहे तो थोड़ी तेलो लाग दे देई। अरे जोन ते सोचते उ सही है, जोन तोरे मन में आओ तुरंत कर, और वो जल्दी कर। अरे वहाँ जल्दी का करी, जे जैसन कर्म किए है ओका वैसे फल मिलत है। अब हम चलती भैया अपने रास्ते। अरे भौजी, ई का करत हूँ? अरे छोड़ो, छोड़ो, छोड़ो भैया के। अरे छोड़ो भौजी, छोड़ो। अरे बाप रे, अरे दादा हो। अरे कुछ ना सुक्कू भैया, आज इन्हें मारी ढारा वही लागे। ये अम्मे भूज के धई दीन बाटे। अरे छोड़ो भौजी, तुहू मार के माछी फांसी लियत हियो। अरे छोड़, छोड़ सुखवा छोड़, आज जोन होइबे रहा होई जाए दे। बताइत है मुँह इन्हें। अरे भैया, छोड़ देब तो अब्बल लहासे गिरी। नहीं भैया, छोड़ो, छोड़ो तो अब देखो हम इनके का करी थे। जने जात चाटू मेहरारू लेके मिठुल्ला मारत है, छोड़ो तो अब हम बताएं इनका का करी थे। अब्बा हम इनके सूरत बिगाड़ देई। अरे पकड़े रहो सुखवा, पकड़े रहो। अब्बे रुक जाओ, हम आइत है, अब्बे जोन होए के रही होई जाई। अरे सुखवा पकड़े बा, चुप्पे से हम निकल जाई, नहीं तो अगर साथ छोड़ दी तो अब्बे पिट पिटाई जाबे ही। अच्छा भैया लोग, ई बताओ कि अगर हम थनोब जाई, कहीं मेहररुआ हमें मारिस है, तो कोनो धरा लिख जाई हमरी ओर से कि नाई? भाग लियो दादा, नहीं बा मार ढारी मेहररुआ हमार। अरे भौजी, का भय, काहे इतना बिधुआई गयू तू? अरे जाने ना सुखे भैया, ई दहिजरा के पुतऊ पिंचसऊ। अरे ये काम नाई करते, वहीं दिन भर खेला करत है दहिजरा के पुतऊ। अरे जानी नहीं बड़की अम्मा, सुबहिया एक बोरा हचक के गोहूं भर के लेके गए हैं। सुनो, सुनो सुखे भैया के करामात। गोहूँ बेच लेहे, सरसों बेच लेहे, मटर बेच लेहे, और चना बेच लेहे, कुल तो ये बेच लेत है। अरे गोहूँ काटे चला गए तो गोहुआ मीस के गोहुआ जौन बा बेच लेहे। देखो भौजी, यनके आदत होइ गया है खराब, अब ऊ ना सुधरा है ना सुधरी। अरे भैया, हम एक बार ये कटवा ली और धरवा ली, ओकरे बाद ताला मार के चली जाब। अरे ना, एन्हें चैला खान झुरवाई हन तो ये नहीं कहिहैं, ना इनके सारा चर्बी खतम होई तो तबे कहिहैं। हाँ तो बहन जी और भाई जी, अगर ये वीडियो अच्छा लगे तो लाइक जरूर करें और हमारे चैनल को सब्सक्राइब जरूर करें। धन्यवाद भाइयों और बहनों।